हो, वह एक गाँव देखात बढ़िया, वहीं चल के पहरा दिए। अबकी क परब भौजी केकरे संग करबू कि सैया अरब गइले नाय, कि पियऊ अरब गइले नाय, कि सेज पर केकरे साथे सोइबू, सैया अरब गइले नाय। हे, लागत है आगे उहै एक गाँव आइ गए। अब हम्मै भोजपुरी गाना छोड़ि के हम्मै कौनो भक्ति भजन अलापे के परी। अब उहै एक गाँव आगे देखात है, अब चली त वहीं देखी त के जाने कौनो भोजन पानी के जुगाड़ होइ जाए केहू घरे। बहुत जोर भूख लाग, अगर भोजन का प्रबंध होइ जात केहू घरे तो ठिकाए जात मामिला। हाँ, आगे चल के कुछ मिलिन जाई भोजन पानी, चलत हई। अब लाओ कौनो जोगी वाला भक्ति गाई। हे मेहरी के करा न भरत जी बनि गइल जोगी, या हो बनि गइल ना। राजपाट दिहलई सब बिगाड़न हो राम। हे मेहरारू के करा न भरत जी बनि गइल जोगी, या हो बनि गइल राम। राजपाट दिहलिन सब बिगाड़नी हो। उह घर देखात है, वहीं कौनो ठाड़ ही, उह करिया करिया मेहरारू। चल के देखी, अगर भोजन के प्रबंध होइ जाए तो आनंद आइ जाई। चलो बाबू, भिक्षा के साथ साथ भोजन। माटी के बनल शरीरिया, माटी में मिलि जाई भंवरवा, के तुहरे संग जाई हे भंवरवा। ई हमार मेहररुआ ई बाबा का काहे इतने ध्यान से देखती बा? कदौ बाबा का पटावे तो नाई चाहती बा? कहूँ भागे वाली तो नाई बाबा के लइके? रहि जाओ तो, तनिक बप्पा क बताई। देखत हा बाबा, देखत हा अपने पतोहिया क हाल। जोगी बाबा आए हैं, तो उन्हें सीधा पानी देके उन्हें रास्ते के किनारे नाई करत ही। उन्हें देखत हा कितने ध्यान से लखती हैं। अरे बेटवा, का त शंका करत है? देखत है कितना नीक का भजन गावत है, उहै उ सुनती बा। जैसे तू कहि दियत हो, वैसे उ भाग थोड़ो ना जात ही। निहाल होइके निहारत ही मन है। ऐसे हमहू तू जहाँ बैठा है, यहीं चुपचाप चुपाई मारि के देखो सुनो का होत आगे। अच्छा बापा। केहू कुछु लेके नाही जाई, हे भाई हो, केहू कुछु लेके नाही जाई। बच्ची, ई कस तू ध्यान से हम्मै एतना लखती हौ? अरे कुछु नाहीं बाबा, कुछु नाहीं। आप जौन ई भजनिया गावत हौ ना, वो हमका बहुत अच्छा लागत है। अच्छा तो बिटिया छोड़ा ई कुल बात, ई बतावा कि बच्चा तनिको भोजन पानी का प्रबंध होइ जाई? आज सवेरे से हम कुछ खाए नाहीं है। अच्छा तो ई बात है बाबा। हाँ बचवा। तो तू भोजन पानी के तनिको टेंशन ना लो, काहे से तू हमरे दुआरे पा हौ ना, तो बिना हम भोजन कराए खाली हाथ नाहीं जाए दीत। बस हम ज्यों गएन त्यों खाना लाएन, तब तक आप यहीं बैठ के भजन कीर्तन करत रहा। ठीक है बच्चा, ठीक है, ठीक है। अच्छा तो बाबा हम जात है, तनिक नहाई ली, तब तोहरे भोजन का हम बेमत कइके लाइत है। ठीक है बच्चा, ठीक है, लेकिन जल्दी किहा। हाँ, हाँ, ठीक है बाबा। देखत हा बप्पा, देखत हा, ई पाखंडी बनावटी साधु कौनो आहे, अउ ओका सीधा पानी देके बइलावे के बजाय होइ गई ओका कथी खाना बनावे। चुप रहा बेटवा, चुप रहा। यहीं बैठे बैठे लखा काव काव होत है। यही मारा हम कुछ बोलित नाई है। आँखी से देखित है, काने से सुनित है। चुपाई मारे देखो तो काव काव करत है ऊ। बात तो तू सही कहत हो बप्पा। हाँ, हाँ, बस तू हमरे घतई से सुनत रहा बैठ के चुपचाप। अच्छा ठीक है बप्पा। अरे मटिया में एक दिन सब छिनार होई। अरे बाप रे बाप, देखत हो बप्पा काव गावत है। अरे ई तो लागत है जैसे कौनो पिछवा बैठे अनकत है, हम्मै सतर्क होइके गावे के परी। अरे मटिया में एक दिन सबके सिंगार होई, हे जब पिंजड़ा से पंछी फरार होई, हे जब पिंजड़ा से पंछी फरार होई। यार, ई लागत अभी बिटियावा खाना लइके लौटली नाहीं। हियाँ गा गा हमार गटई सुखाए लाग। चला, अब हियाँ ऐसे बैठ के खाली राम राम जपब। राम श्री राम श्री राम श्री राम, मैं तो राम ही राम पुकारूं। हे राम श्री राम श्री राम श्री राम, मैं तो राम ही राम पुकारूं। बाबा, हाई ले, तब तक पानी लेके कुल्ला उल्ला करे, हाथ वाथ धोवे, और भोजन तैयार है, बस हम लइके उता है। अच्छा बचवा, ठीक है, तनी जल्दी किहो। हाँ, हाँ बाबा। लिया जा बाबा, भोजन का प्रबंध होइ गया, ग्रहण करा जा। कहो बिटिया, ई बतावा कि भोजनवा ताजा है कि बासी? ई तो एकदम से गरम है। अरे बाबा, अब हम तुहे का बताई, ई भोजनवा एकदम से बासी है। देखत हो बाबू, देखत हो, कहत ही बा ना कि भोजनवा एकदम से बासी है और निराल गरम नहाए धोए बना के लेके आइस है। और देखो ढोंगिया जोगियो कहत कि गरम है। जरते ताजे भोजनवा ला के अगवा धरत ही, और ई पाखंडी कहत है गरम है कि ताजा का देखात नाई है, और उ हरामजादी कोइली करिक्की कहत ही कि एकदम से बासी है। बप्पा हो, अब एकदम से जान लियो, हमार मूड खराब होत बा। अरे सबर करो बाबू, सबर करो, खाली बस देखो होत का हो आगे, बस खाली लखत रहा कि और का का होत आगे। हे हाँ। अच्छा बच्चा, ई बताओ, तहार उमर कितना है? बाबा, हमार ना, हमार 15 साल उम्र है। अरे बाप रे बाप, देखत हौ बप्पा, देखत हौ, ई हरामजादी करिक्की कोइली अभी 15 साल क ही, ही 25 साल का बतावत ही 15। अरे तो बाबू चुपाई मारे रहो, देखो पहिले कुल। अब बप्पा एकदम से जान लो हम सठियाइ गए, हमार मूडे खराब होत बा, पक्का हम कोइली लै दइली अब। शांत रहो, शांत रहो, शांत मन से तनी देखो तो पहिले। 25 साल का है के बतावत ही 15 साल का है। चुपाई मारे रहो, पहिले वका अपन बतिया तो पूरा करे दियो। हाँ, हाँ, कइ लिया पूरा बतिया, तब बन के खबर लीत है। अच्छा तो ई बतावा बिटिया कि तोहरे आदमी का उमर केतना है, माने तोहरे पति का है? हमरे पति का बाबा? हाँ, हाँ। बाबा, हमरे आदमी का उमर है 10 साल है। देखत हो बप्पा, देखत हो, देखत हो, फिर निराल झूठे बोलिस ढोंगिया बबस। कहत बिया कि हमरे मनसेधू क उमर 10 साल है। कहो बाबा, बताओ, हम 27 साल का है, हम 10 साल कौन है देखात है? मने हम इनसे छोट है, आय? हमका पकड़ लो बप्पा, नाहीं अब्बा हम चढ़ बैठबे ना। अरे नाही, रहै दे, रहै दे, अभी कुछ ना कहो, रहै दे। नाही बप्पा, हम पकड़ लो कस के, दाबी के, ना हम मार बैठब अब्बा ना। अरे ससुर, तू पहिले हमार बात तो सुनो, पहिले ओका पूरी बतिया खतम करे दिया बा। अच्छा तो ठीक है, कइ लें पूरी बात। अच्छा बिटिया, तो भोजन करे से पहिले हमें ई बताओ कि तोहरे सास का केतना उमर है? हमरे सास का उमर बाबा? हाँ, हाँ, तोहरे सास का उमर। हमरे सास का उमर 5 साल का है। अच्छा तो ई बताओ बप्पा, माई 5 साल क हीं? नाहीं तो। तब ई बप्पा करेंगे फुहरिया कैसे कहत बा माई 5 साल क हीं? बताओ ई कैसे कह दीस माई 5 साल क हीं? तब तो वो हमरे आगे पैदा भई ही। नाहीं बेटवा, तोहर माई 5 साल का नाहीं ही। तब काव? वो तोहरे आगे नाहीं पैदा भई बच्चा, तू उनके आगे पैदा भा हो। वो तोहरे आगे नाहीं पैदा भई बेटवा, तू उनके आगे पैदा भए रहो। तो बप्पा अब हमार खोपड़ाई बहुत टनकत बा, हमें पकड़े रहो दाबी का हाथ, नाहीं तो अब हम जाके नहला पड़ियाई दियब। अच्छा शांत रहा, शांत रहा, शांत रहा बेटवा, आगे देखा का होत है, तब जौन दिमाग में आई कह डारो, नाहीं रोकब। ए बाबा, और कुछ घिउ सिउ ले आई, हरियर मरचा अचार खटाई ले आई, तब खाए के शुरू करबो? नाहीं, कौनो चीज का बागे जरूरत नाहीं है, खाई था हमें जौन दिए तौन बचवा। लेकिन पहिले ई बताओ, तोहरे ससुर का उमर केतना है? हमरे ससुर का उमर बाबा? हाँ, हाँ, तोहरे ससुर का उमर। अरे, हमरे ससुर तो अभी वो तो पैदा नहीं भा है। कहो बप्पा, तू अभी पैदा नहीं भा हो? पैदा भा ही बचवा, तोहरे आगे बैठा है। अरे तब वो हरामजादिनिया कैसे कहत बा कि अभी हमार ससुर पैदा नहीं भा है? हम तो शाम तूल अच्छा खासा बूढ़ पुरनिया होइके तोहरे आगे बैठा है बचवा, उ कैसे कह दिस हम पैदा नहीं भा है? रुकी जा बरहा बप्पा, ना हम बताई था। कहिए तई बता बप्पा पैदा नहीं भा, अम्मा हमरे आगे पैदा भई। रुक जा, रुक, रुक, रुक। हाय रे बप्पा, भाग ले तो लफड़ा होइ गए। अरे बाप रे बाबा, भाग गए। हे बाबा, हे बाबा, हे बाबा। अच्छा चुप करिया, बाबा गए तेल ले। पहिले जौन हम पूछी तब बता, नहीं बाबा को बताई, कहूँ बताई। अच्छा तई बता, काहे झूठ पर झूठ इतना ते बोले? ओ देखो, मने देखत हो हे बप्पा, तू ही देखो, मने का हम इनसे झूठ बोल दिया और कौन झूठवा हम बोली था? काहे कर ये इतना जोर जोर गुर्रात है? बाबा खाना नहीं खाए दिया है, ऊपर से इतना जोर जोर नरियात है। अब्बा बप्पा इनका चियाचा हम दाब दिए। फिर बाबा, फिर बाबा। अरे रुक, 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 ससुरा त नॉन स्टॉप बोलत जात है। काहे ऐसा ओका मरबे कुछ बे? पहिले वसे पूरी बतिया तो पूछ कि काहे ऐसा नु कहिस। का हो भाई बप्पा, आखिर हम कुछ समझत नाई है। काहे तोहरे लोग ऐसा कहत हो कि पूरी बतिया जान ली, पूरी बतिया सुन ली, अरे हमें मारे दौड़त हैं। अच्छा तो सुन, सुन, पहिले सुन। अच्छा तो अब सुन, पहिला बात कि जब ताजे खनवा घर में परुवस के नहाए धोए के लेके गए है, तो जब उ ढोंगिया सार पूछत है बबवा, तो ते कहत है एकदम से बासी है, और खाना में से देखी तो गरम गरम भाप निकरत है, तो काहे ते झुठाई इतना बोले? ताजा खाना ते बना के दिए और कहत है बासी है, और उतना नहीं कहत एकदम से बासी है। अच्छा, तो यही नाते इतना नरियात हो, गुर्रात हो तू? हाँ, बताओ पहिले। तो यही नाते तोहरे दोनों जने कहत हो, पहिले पूरी बात जान लियो, सुन लियो। हाँ। यही नाते हम मारे टूटत है और कहत हो चचवा दादे हाय करे भाव कहिया। हाँ। तब जान लो तोहरे दोनों जने एकदम से भट्ट गंवार हो। हाँ, नहीं, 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 गंवार नहीं है। तोहरे लोग भट्ट गंवार माने से अपने आप का इनकार करत हो ना, तोहरे लोग एकदम से भट्ट गंवार हो। काहे से कि वो जौन जोगी बाबा आए रहिन, वो कोनो ढोंगी वोंगी ना आए रहिन, वो साधु सन्यासी रहिन, और हमसे वो ज्ञान का प्रश्न पूछत रहिन। इतना बतिया पूछिन है, कुल ज्ञान का बात पूछिन है, जौन तोहरे दोनों जने ना समझ पाया, और हम कुल समझत रहन। वो जौन जौन पूछत गइन, हम बतावत गइन। अच्छा, तो तू समझते रही? हाँ। अच्छा, तो चलो ठीक है, तो हमका समझाओ, कौने खातिर तै ताजा खाना बासी बता रहे? पहिले एकर जवाब सवाल बता। तो सुनो, जौने खनवा का हम ताजा खाना दे के बासी कहे रहन, उ ना तहार बनावल हुए, ना तोहरे बाप का बनावल हुए। तब उ केकर बनावल हुए? उ जौन तोहरे आजा बाबा पुरखा पुरनिया रहे, उनके लोग का बनावल हुए, जौन तोहरे सब हियाँ बैठ के हुरत हो। अच्छा, तो ई समझन ना है कुछ अभी हम। अरे, एकर मतलब कि जब तू हो तहार बप्पा मिलकर बनौते हो, तो उ ताजा रहत। उ पुरखा पुरनिया के बनावल बसावल, तो उ बसिए तो कही जाई, उ निराल बासी कही जाई। को जो तो तोहरे बाबू बनाए होता, यह बप्पा जौन ठाड़ है, तो उ बासी रहत। लेकिन आजा बाबा पुरखा पुरनिया का बनावल हुए, तो उ निराल बासी नाई भय। अरे हाँ, हमरे तो बाबू एकदम झंड हैं। अच्छा रे सारे। ओहो बाबू, तू एकदम से झंड ना हो तब का हो? मने तू अभी कुछ बनवायो? अरे सारे, हम का बनाई, तै जवान है, तै बनाओ। बाबू हो, तो तुहूँ अपने उमर मा कुछ कइ जाते हो, हम तो जौन करे के रही अभी हम जवान है, आगे कइ लेब। देखो, ई हमार पुरखा पुरनिया आजा बाबा सब दादा माई बनवाए रहे, और एमे हमार बीत बिताई गए। तू आपन देखो आगे, उनके लोग बना गा है तो हम खात हई। अच्छा, तो अब कुल आगे बात छोड़ो। अच्छा, तब अब ई तो बताओ, अच्छा, उ जौन आसी बासी वाला बात रहा, उ हमरे समझ में आई गए, लेकिन अब आगे बताओ, तैं 15 साल का है, हाँ? तैं 15 साल का है? अरे, हम कहत हई हम 15 साल के नाई है। तब काहे वैसे ढोंगिया जोगिया से बताए कि हम 15 साल का है? देखो, पहले वो ढोंगी बाबा ना रहे, ज्ञान का बात करत रहे। बाबा जौन आगे ज्ञान का बात पूछिन, वहमा वह ज्ञान के अनुसार हम 15 साल का है, काहे से कि हम्मा कंठी लिहे 15 साल होई गए। तो बाबा के कहे और सुने के हिसाब से हम अभी 15 साल का है। अच्छा, तो ई बता, हम 10 साल का है, हम तोसे छोट है? पहले यह सवाल जवाब बता, काहे ने बतावा चाहत है? बाबा से तो कहे है। अच्छा देखो, जब हम तोहरे के यहाँ आए ना, तो हमरे आवे के 5 साल बाद तो तू कंठिया लिहो है। अच्छा, हाँ, एकर मतलब हम अभी 10 साल का है। हाँ। अच्छा, तो जब तू कंठिया लिहो तो तोहरे 5 साल बाद हम कंठिया लिहे ना, तो हम 10 साल का है। और हमरे 5 साल बाद हमार महतरिया कंठी लिहे रही, तो यही नाते अम्मा हमरे 5 साल का ही। हाँ, देखो, समझे लागो। अच्छा, तो सुनो, हमरे एक चीज और समझ में ना आवत बा कि तो हमरे बाबू कैसे अभी पैदा ही नहीं भा है, तू कहत रहू बाबा से। मने हमरे पीछे ठाढ़ बाटा, तू कहती हो अभी पैदा नहीं भा है, अभी वो पैदा नहीं भा है। अरे, तोहका बूझ आवे, तोहरे कुल समझ में आए तो तोहरे भी है नहीं समझ में आवत बा। तोहरे बप्पा अभी कंठिए नहीं लिहे हैं, तो वो जान लो अभी पैदा नहीं भा है। जब वो कंठी लेहले नहीं है तो वो जानो पैदा नहीं भा है, कहाँ से पैदा भा है जब वो अभी कंठिए नहीं लिहे हैं? कुल मिला जुला के समझ जाओ, एकर मतलब यह भा कि नहीं कंठी लिहे हैं तो अभी पैदा ही नहीं भा है। बाबू। हाँ। अरे, अभी तू पैदा ही नहीं भा हो। ऐसन करो कि तू जाए के आजै कंठी ले लियो कि जौने आज तू हमरे लोग के आगे पैदा हो जाओ, कि जौने बड़े धूमधाम से हम तहार घर से निकासन कर पाई। अरे ससुर नहीं का, माला मंत्र हमसे पहले लइके तो तू हमसे कानून करत हो, मने हम तुमका पैदा करे कि तू हमका पैदा करबो हो? अरे नाही बाबू, जैसे कंठी ले लेते तो ज्ञान का बात तुहूँ मालूम हो जात। ससुर नहीं का, जान पड़त तू बहुत ज्ञानी पैदा होई गा हो। सरऊ नहीं का, मेहरारू तहार कुल समझाए है, हमरे सामने तहार मेहरारू तुहका भट्टा गंवार कही रहीस। अरे बाबू, तू कहिस है। हमहूँ कहिस है। हाँ।